चंद्र बोस अमर रहे। अमर रहे, अमर रहे। जय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। 15 अगस्त जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे वाह छेदी काका, बहुत तगड़ व्यवस्था करे हा। गांव के कुल मनइन के यार बलाए ले हा, बहुत नीक लागत बा, बहुत नीक। अबकी के 15 अगस्त यादगार रहे, यादगार। अरे यादगार काहे ना रहे बनवारी बेटवा, देशवा आजाद भये अबकी 75 साल पूरा होइ गवा बा। ओकरी ताईं स्पेशल 15 अगस्त तो मनावा ही जाए अबकी। हाँ, तो यही के मारे आज हमहू बढ़िया नहाए धोए के तैयार होई के आए हई। अरे भैया, एसे पहिले कहियो नहात नाय रहे का? ये आज 15 अगस्त के दिना नहाए यहाँ। का सारे सुखा, मजाक करे सारे टाइम बाई? अरे झंडा फहरावे के टाइम होई गवा, अब लावा पहिले झंडा फहराई दी, फिर ओकरे बाद आगे के प्रोग्राम होए शुरू। अरे रुका रुका बनवारी बेटा, तू कहाँ झंडा फहरावे जात हा? ए छेदी काका, असलिए हमहिन तो फहराई थी झंडा अपने गौवा में, तो और के फहराए? तू छेदी काका मजाक करा था बुढ़ौती में। अरे बनवारी भैया, झंडा फहरावे के ताईं अबकी हमरे सब स्पेशल मनई बलाए ही जाने, तुहका ना झंडा फहरावे दिया जाए। अरे सारे सुखवा, ई का कहत है रे? ये का दूसरे के बलाए ले है? अरे तो नन सारे झंडा फहरावे ताईं। अरे बेटवा, नेताजी का हमरे सब बलाए है, नेताजी का। अरे ओनही अपने लल्लन पांड़े, जौन विधायकिया हारा रहे पिछली दइया। अरे सारे तो नन उ चोरवा नेतवा का बलाए लाया हा, झंडा फहरावे ताईं। उ सार लल्लन पांड़ा एक नंबर के, एक नंबर के चोरकट नेता बा, भ्रष्टाचारी बा सार। अरे सारे इतना बढ़िया मनई हम, मेन किरदार हमार, सारे हमें ना झंडा फहरावे देता तो नन। अरे तोहरे फहराए झंडा का हुई? हर सलिया तो फहरावत है, का मिलत हमरे सबका घंटा? अरे नेता वेता लोग झंडा फहरावे आवत है तो मनइन का इनाम मिलत है, इनाम, जे गाना वाना बढ़िया सुनावत है। यही मारा अबकी लल्लन पांड़े नेता बलाए है हमरे सब। नेताजी अइहैं तो अबकी 15 अगस्त पे जे बढ़िया गौनई सुनाए तो ओका इनामो दइहैं खूब बढ़िया। अरे इनाम की ऐसी तैसी सारे बुढ़ऊ, इतना बढ़िया नहाए धोए के लाइफबॉय साबुन लगाए के आज आए रहन, सोचे रहन चल के अब्बे झंडा फहराउब, बढ़िया फोटो खिंचवाउब। सारे तनन हमार सब प्लान चौपट कइ दिहा। अरे जयराम छेदी काका। अरे आइ गए नेताजी, आवा आवा आवा, तोहरा इंतजार होत रहा। अरे नेताजी आइ गया, आइ गया। हमारा नेता कैसा हो? लल्लन पांड़े जैसा हो। हमारा नेता कैसा हो? लल्लन पांड़े जैसा हो। अरे छेदी काका, रहाई दिया बहिन, नारा वारा लगाओ, पहिले झंडवा फहरावाई दिया हमार। अरे ये देखा सारन का, एन्हन का, काली तक हमरे वारिस रहे, हमार गुणगान गावत रहे। अहो देखा सारे, आज एकरे लल्लन पांड़वा के वारिस सारे होइ गए, ओकर चमचा बनि गए। आवा हो नेताजी, आवा, झंडवा फहरावा, ओकरे बाद आगे के प्रोग्राम फिर शुरू करा जाए। हाँ, हाँ, आवा नेताजी, आवा, झंडा फहरावा पहिले। हाँ, हाँ, लाओ पहिले झंडा फहराई, ओकरे बाद फिर अब गौनई ओनई प्रोग्राम फिर आगे बढ़ावा जाए। अरे बनवारी, हियाँ का करे आया हो तू? लड्डू वड्डू खाए आया का 15 अगस्त के? ओ तोरी ऐसी की तैसी, सारे चोर। अरे हमार मूड खराब करबा, अब्बे पकड़ के मचिया उचिया उखाड़ डराउब। ए लखा बनवारी, औकात में बात किहा। नेता भले ना है, विधायकी भले हारी गा है, लेकिन पावर बा हमरे हाथ में, ऊपर तक पहुँच बा। 2 मिनट ना लागे, फर्जी केस में सारे अंदर करवाए देब। अरे नेताजी, छोड़ा उनका बनवारी का, पहिले तो ई झंडवा फहरावा। चला रहे बड़का नेता बने, नेता बने के ताईं टोपी लगावे के परत, टोपी, टोपी लगावे के परत तो जनता के टोपी पहिरावे के परत, तब जाके नेता बनाथे। अरे छोड़ा नेताजी, फालतू मनई के मुँहे लागे से कवन फायदा? झंडवा फहरावा तू पहिले। हाँ, हाँ, फहरावत है, फहरावत है, सुखे बेटवा। ए, तालियां, तालियां। छेदी काका, और कोनो प्रोग्राम बतावत रहा हो? हाँ, हाँ, नेताजी, प्रोग्राम तो हइये बा। अरे, गीत गौनई होए अबहीं। शुरू करा, काहे खड़ा है अब? अरे नेताजी, चला बा, बहरिया, बहरिया व्यवस्था बा, वहीं बैठे के। चला, वहीं कुर्सी पे बैठा, अब गीत गौनई होए वहीं। हाँ, अच्छा, तो चला, चला भैया, चला। हाँ, तो भाइयों बहनों, 15 अगस्त के रंगारंग कार्यक्रम में आप सबका स्वागत है। आज हमारे बीच में हमारे क्षेत्र के मशहूर नेता लल्लन पांडे, जी हाँ, लल्लन पांडे पधार चुके हैं। जी हाँ, आप सब तो जानते ही होंगे कि लल्लन पांडे जी चार बार विधायकी का चुनाव हार चुके हैं और तो और इनके ऊपर 420E का केस भी चल रहा है। हाँ सुखवा, पेले रहो, पेले रहो। लेकिन नेता तो नेता होता है ना, चाहे उसको चाहे जितना जूता लात मारो, उसका इज्जत तो बहुत होता है। अरे छेदी, सार सुखवा का कहत बा अंट संट हमरे बारे में? अरे सारे सुखवा पगलाइ गा है का? सारे माइक पकड़े के बाद खाली तोरे मुँह से सच्चे सच्चे बात निकरत बा। था सारे, ऐसे बोले के चाहिए नेताजी के बारे में? सारे प्रोग्राम आगे बढ़ाओ। अच्छा ठीक बा छेदी काका, उ मुँह से का जनी कैसे निकरि गया। हाँ तो दोस्तों, इस 15 अगस्त के कार्यक्रम में, हाँ तो दोस्तों, आज 15 अगस्त के इस रंगारंग कार्यक्रम में जो सबसे बढ़िया गौनई गाएगा या शायरी मारेगा या कुछ भी करेगा, उसको नेताजी की तरफ से 5000 रुपया का इनाम मिलेगा। गाँव वाले, अगर अबकी हमें नेता बनाए देबा, तो सबका हम जिंदगी संवार दियब। सबका लेटरिन मिले, सबका कॉलोनी मिले, सबका पेंशन मिले। तो भैया, तोहरे सबके हाथ जोड़त हई, गोड़े गिरत हई, अबकी विधायक के चुनौवा में हमें वोटवा दियत जाया। अरे रोवा ना नेताजी, रोवा ना, वोटवा हम देवाउब, हम ठेका ले हई ना, काहे चिंता करता है? श्रीमान, आप लोग का वोट जदि पाएंगे, अरे केहू जवन किया नाही कर के दिखाएंगे। अरे गली गली रोड चक्का रोड बनवाएंगे, केहू जवन किया नाही कर के दिखाएंगे। अरे सारे हियाँ वोट मांगे आया है कि 15 अगस्त मनावे? तोरी नेता क ऐसी तैसी, सारे वोट ना अब तुमका जूता मिले जूता। अरे भैया शांत रहा, शांत रहा, प्रोग्राम आगे बढ़त बा। अरे नेताजी तू चिंता ना करा, हम व्यवस्था कई दिए वोटवा का, 2000 वोट अबकी हमरे तरफ से फिक्स बा। तू खाली इनमवा क ताई कह दिया बस। हाँ तो भैया, आज जे सबसे बढ़िया गौनई गाए या शेर शायरी मारे तो ओका हमरे द्वारी से 5000 रुपया इनाम मिले नगद। अरे चुलबुला के पापा, सुनत हा, 5000 रुपया इनाम देई नेतावा, जे बढ़िया गौनई गाए। अरे तो मटका, हमहू आज राती भर गाना याद करे हई, हैं। 5000 रुपया तो हमहीं जीतब। अरे नेताजी, 5000 रुपया हमहिन का चाही, हाँ, भुलाया ना। हाँ, जौन बात पहिले से तय बा, वह रहे। अरे ठीक बा छेदी काका, तू काहे चिंता करता है? इनामा तोहिन का दियब हम। हाँ, तो चलिए फिर प्रोग्राम शुरू करते हैं। सबसे पहले के आए? हम गइबे सुखी भैया, हम पहले। हाँ, तो भौजी सुनावा फिर, वहीं सुनावा। अरे आवाजिया वैसे तेज बा। ये हटा सुखी भैया, मैं कहूँ गायब की वैसे? हाँ, तो सुनाइए मटका जी, सुनाइए गाना। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। अरे का भा रे मटकी, गाओ, गाओ, गाना गाओ पूरा। अरे मोरे भैया, का जाने कैसे हमारे गठैया बैठ गए। अरे जा दुल्हन, अब होइगा तोहार, चला भागा। हाँ तो भैया, अब के आए आगे? हाँ तो अब आ रही हैं आपके सामने बनवारी के सढ़वाइन। अरे माइकवा सही बा सढ़वाइन, गावा जल्दी। ओ पंडित जी बताई ना बियाह कब होई? ए सढ़वाइन, ई कुल का गावती है? 15 अगस्त का, कुछ देशभक्ति गावा, ई का बियाह सियाह कब होई? ये सब नहीं चलेगा यहाँ पे, चलो चलो भागो। ओ तो हमें याद ही नहीं ना। अरे इतना बड़ा गाँव बा, केहू बढ़िया से गौनइयो ना सुनाए पावत बा। हाँ तो अब कौन आएगा अपना प्रोग्राम लेके? हट बे सुखा सारे, हम आवत है हम। अब्बे देख, केस बढ़िया गौनई सुनाब कि सब खुश होइ जाबा। हाँ तो आओ बनवारी भैया, तोहूँ देख लेई। हाँ तो भैया ध्यान से सुनत जा। अब हम बनवारी पांड़े तड़कता भड़कता बढ़िया गौनई सुनावत है तोह सबका। एता तुहू सुना, इनमा हमइन का चाही। पहिले सुनउबा, देखी कवन गौनई गावत हा। अरे लहरा लहरा लहराई रहा हो मोरा झंडा तिरंगा। हाँ, लहरा लहरा लहराई रहा हो मोरा झंडा तिरंगा। झंडा तिरंगा हो झंडा तिरंगा। देशवा कै शान बढ़ाई रहा हो मोरा झंडा तिरंगा। लहरा लहरा लहराई रहा हो मोरा झंडा तिरंगा। यही रे तिरंगा में, यही रे तिरंगा में। अरे का भा बनवारी, काहे रुक गया घुच्च धनी? अरे छेदी काका, आगवा क कड़ियवा भुलाइ गेन, ध्यान नाहीं आवत बा। कलिहे रतिया भाई याद करे रहे, रट्टा मारे रहे, लेकिन का जनी कैसे दिमागवा से उतरि गा। चला तो खिसका अब, तोहूँ देख लिहन, बड़ा आए रहे इनाम लिए। हटा हो बनवारी भैया, साइड हुआ फिर। जा यार, तोहरे सब कौनो काम ले आए के ना आया। 15 अगस्त के पूरा मजा किरकिरा कइ दिहा। सोचे रहन 5000 रुपया इनाम दियब, जे बढ़िया गौनई ओनई गाए, तो सारे खिया केहू बढ़िया गौनइये नाहीं गाए पाइस। ए नेताजी, अबहीं कहाँ पूरा खतम भा बा प्रोग्राम, अबहीं हम हई ना, अब हमार वाला ही सुना। अरे बुढ़ऊ, तू का सुनउबा? ए सुना नेताजी, हमार शायरी सुना, तग्गड़ वाली। सुनावा फिर, तोहरा सुन लेई। हाँ तो दोस्तों, अब छेदी काका आपके सामने एक तग्गड़ शायरी मारने जा रहे हैं, दिल थाम के सुनिए। अरे चुलबुला के बप्पा, लड्डुइया कब बटे? लड्डुइया तो देखाते नाहीं ना। ए मटका, हियाँ इनाम हाथे चला गा, तोहका लड्डू के परी बा। अरे नेताजी, लड्डू वड्डू मिले कि नाहीं अबकी 15 अगस्त के? हाँ, हाँ, लड्डुइया नाहीं देखाती बा हो कहूँ। अरे चुप रहा भैया, चुप रहा राजू। लड्डू वड्डू मिले, जरूर मिले 15 अगस्त के राजू। मोतीचूर का स्पेशल लड्डू में आए हैं नेताजी। पहले छेदी काका के शायरिया तो सुन लिया। हाँ तो भैया सुना जा, छेदी काका का स्पेशल शायरी अर्ज किया है कि दूध मांगोगे तो खीर देंगे, दूध मांगोगे तो खीर देंगे और खीर मांगोगे तो पनीर देंगे। वाह, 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 छेदी काका। गजब छेदी काका, गजब, चापे रहा, चापे रहा। कि दूध मांगोगे तो खीर देंगे, खीर मांगोगे तो पनीर देंगे। भूलो के जो मंगबा कश्मीर, तो सारे पकड़ के चीर देंगे। वाह, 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 छेदी काका, 5000 रुपया के इनाम तुहिन का मिले। तालियां, तालियां।